अच्छा, एक चीज है, तोहका स्कूटी देख के लौंडे सब रोडे से बगल होइ जात होइहैं ने? अरे चुप रहा, हम धई के सटाई देई थी, हटाई चाहिए ना। हाँ। लड़ जाए, लड़ जाए, हमरो लागे चले, लेकिन लड़ाई देबे। जा यार, हटा। कैसे जुटा है तू बतलाए में? हेलो, हेलो, हाँ मैम, हम रिचार्ज करा लेंगे मैडम। जियो के एयरफोन है, नंबर रिचार्ज करे कहा थी यहाँ। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है या इस समय उपलब्ध नहीं है। फोनवे ना उठाई, भैंसे ने जर होत हमरे। हेलो। हेलो। नमस्ते भैया। ए भैया, कहा तो जीव जार देत हो तू। आपके भी अबे तुरंते जैसे मोबाइल जौन है गए रहे कॉलेज में, जौन चार्ज नहीं रहन, लगा रहे, जैसे यूट्यूब खोले आपके वीडियो आई, ये बिस्कुट वाली हुई, तुरंते ही आपके फोन आई। हे किरण। का? तू तो हंसा तो जान ला, मारा तो पूरा एकदम तहलका मचाई दे। अरे ले, पूरा यूपी प्रतापगढ़ में तहलका मचा दे तू की। देखा ना, एक जो ना हिलत हो धरती है निचवा। और बताओ, का करती है? कुछ ना, अबे कॉलेज से आए हैं तो भूख लगी रही, चावल और अचार खाए हैं। ये जानती है? खाए बैठे रहे, अचानक तोहार एक बैग याद आए, हम खानवा छोड़ के सही से फोने में बिजी होइए। या फिर हंसा तो जान ला, हमारा धड़कन एकदम धक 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 करे लागत है। डॉक्टर बगल बैठा है, रहा कर बाट ना, रमेश भाई डॉक्टर बने गए हैं। ए, वो डॉक्टर का वहन बतावत या, वो अगर आइए तो तोहार नंबर पाइए तो उस दिन जान ला, फिर हम गए एकदम तेल ले। भैया हो। भैया ना का करा? उठाई भगाई दिए। और बतावा? ठीक है। खाना वाना खाई लू? अबे ना, हाँ, खाना तो खाई ले, मेरे भूख लगी रही है, सोचे पट्टी में कुछ खाई ले, पाव भाजी मन कैसे खाए के, देखे बहुत भीड़ रही, सोनू मोनू होटल में चली आए, नाई के। देखो, ढेर का अथी खाओ जिन है, ढेर मोटाई जाओ, जनती नहीं है, बारिश होत या धंस जाओ, फिर जेसीबी बुलाए खोई। नहीं, इतना मोट ना ही, लेकिन हाँ, बाहर खाए के बाद मोटी हो जाई थी। हाँ। सुबेरे 9 बजे गई, अब का है? हमहिन फोन करे तो फोन ही नहीं करतू। अच्छा, हमहिन करी थी तभी आप करबो, एक आध दिन, कई दिन, कई दिन हमहिन करी थी। अरे हाँ। को चोरा कैसे ही तू बतलाता है? अरे कहा था, हेलो, सुना? हाँ। हाँ, हम रिचार्ज करा लेब, ठीक है, बाद में सीमा, भाई, हाँ, का बा, तू का कहता है? कहा थी भौजी तो नीचे हैं, तू कैसे बतलात है यहाँ छत पे? अरे जियो केयर के अबे रिचार्ज करे फोन कहती हैं सिम। हाँ, इतना टाइम है ये, हमका तो उसी आराम से बतलाई हैं। करा लीजिए, नहीं आपका सिम तुरंत के तुरंत बंद हो जाएगा। देख ले, देखा था कस्टमर केयर ये है। हमका उल्लू ना बनावा। तू उल्लू पहले से, तोका उल्लू के बनाए? और जो बगल में बहुत बोल रहा है ना, इसको शांत करा दो ना, इसका भी सिम बंद कर देंगे। बंद कर दे हमारा सिम। रमेश वर्मा के नाम से है आए हैं तू। जा अपन काम कर, हटा हियाँ से। जा। Hello, hello, hello. हाँ। हंसा ना करा, नहीं शक कई जाए उ। कस्टमर केयर से वो नहीं। जान दिया, पूरा यमदूत है का होते, बस हमरे ऊपर का होते नजर गड़ाए रहा, सीसीटीवी कैमरा खान एकदम। जान तो ना हमार भैया भटक जाते हैं। ओ, कब मिलबू हमसे पट्टी में? कब आवत हैं? हम बता देता है, 13 मील में मिलब, और 13 मील के आगे जौन 14 मील है, हुआँ ना जाब हम। का 14 मील? 13 मील के आगे 14 मील के कहा था यह है? तो 13 मील है, तो आगे 14 मील ना होए? कहाँ 14 मील? 13 मील के आगे हमार गाँव हुआ है। ए भौजी। का भैया? भाई के छत पे कौनो लड़की से बतलात हैं। नाही, ऐसा हो ही ना सकत, इस तरह ना आया, हाँ। ओ, इस तरह ना आया, बतावत ये है। ऐसे कौनो दिन लाइक फुर हो गए, ढीठा ऐसे चाउर बीनत पड़ी रहबू। बात तो सही कहा था, तू चला देखी। और वो जब हम पहुँचे ना तो उ लड़की जान के बोलत ये अपना रिचार्ज करवा लेना है, सिम बंद हो जाएगा। सही? हाँ। बहाना मारत रहे, मतलब बात सही है। चला ढेर देर से बतलात है। चला देखी। 13 मील आए, फिर पावर हाउस आए। बे ससुरी के, हमरे सब हियाँ खूब उड़ा है, 13 मील है, ओकरे आगे 14 मील है, फिर कहत रहे 15 मील है, ये सब बतावत रहे हैं। कुछ ना, जे कहत ना बेवकूफ है हमरे। बेवकूफ ना था, हमका लंठ रहे हैं ससुर एकदम सही से, हमका बेवकूफ बनावत रहे हैं। सही कहा बात, भैया लंठ के कहत हैं। चुप रहा तू, बोला ना करा, पागल जे रहत हैं उनका कहत हैं। अच्छा, आप हाँ। गाड़ी चलाए इतना दूर, माँ पता है भैया मूड़ पिराए, हेलमेट लगाए इतने बहुत सर दर्द होता है। अरे तो मूड़ पिराता है तो का करे, मूड़ लई के रहू। मुड़वा घरे रख के जात रहे, अम्मी कहें जब मुड़वा रख देबू तो गड़िया कैसे के हेलमेटवा के लगाए। अच्छा एक चीज है, तोहका स्कूटी देख के लौंडे सब रोडे से बगल हो जात होइहैं ने? अरे चुप रहा, हम धई सटाई देई थी, हटाई चाहिए ना, हाँ। लड़ जाए, लड़ जाए, हमरो लागे चले, लेकिन लड़ाई देबा। जा यार, हटा। कैसे जुटा है तू बतलाए में? हेलो, हेलो, हाँ मैम, हम रिचार्ज करा लेंगे मैडम। जियो केयर फोन है, नंबर रिचार्ज करे कहत यहाँ। अरे तो जियो केयर वाली है, निचवो बतला सकत रहा, का करे यहाँ छत पे चला आया है तू? अरे यहीं बैठा रहे, हवा लेत रहे, तो कही दी फोन कहीं की। अरे तोहरे लगे इतना फ्री ना है ना, बतला यहाँ आधा आधा घंटा जियो केयर वाली। अरे यार, एकवा सिमा बंद ना होता यार, तू एकदम फिर यार तू। ए, भौजी बतलात हन केहू से, जब केहू आ जात है कि यहाँ सिम बंद, अपन सिम रिचार्ज कराए ले है। मैम, अभी बाद में बात करते हैं हम आपसे। ओके। हाँ, जियो केयर वाली हँसी है। के या बतावा हमका सही सही? अरे वो हमार फैन या यार, हमार आवाजिया सुनी तो अवधी भाषा में बात करता है, तो हँसे लग, कहा दिया, "आप वही अखिलेश भाई हो क्या जो अवधी में कॉमेडी बनाते हो?" हम कहे, "हाँ मैम।" ए भौजी, झूठ बोलता, हम तबहें सुने ढेर बात इनका पीछे से। तोहरे फैन है, इनका फैन हो, नाइना का? के का इनके? हाँ। इनके फैन है, इनके? इनके एको नहीं है। नहीं, बतावा ता, तू तो बड़का होइन गया है। एक बात बताई महारानी, कम से कम आज, मतलब आज के तारीख में देश आजाद भा रहा है, आज के दिन तो कुछ ना बोला कम से कम। ए, तो इनका आजाद जिन करू भौजी, नहीं तो और हवा मुड़ी है। फोड़ डाउ खपड़ा या मूड़ न सनकाया तू हियाँ। हाँ। चला, हाँ, आजाद होइ चाहता तू, हैं? और का, उहे लगता है आज के दिन देश आजाद भा रहन ते हमहू से आजाद होइ जाए की? हाथी का उथी चनक पेड़े चढ़ावत हा तू। देश तो आजाद होइ गया, लेकिन भौजी से तू आजाद ना होइ पउबे। अरे कहावत नाहीं ना, चनक पेड़े के का चढ़ावत हा? चली यहाँ सब, जब बतावत है कस्टमर केयर के, हमारा नंबर सही से बंद होइ गया है, रिचार्ज खत्म होइ गया है। जौन बात कहेन, ओहू के ध्यान देहा। देश तो आजाद होइ गया, लेकिन तू ना आजाद हो पउबे, इहो जान ले। अरे तो हम कहाँ आजाद होते, हमका खुदे पता है। हम तोरे मारा जिंदगी में आज पहले कितना खुश रहे जब बियाह ना भा रहा है। तोरे कहे के मतलब है, हमरे ऐस खुश ना है ना तू? अरे जैसे बारिश में किच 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 होत, वैसे जान ला, हमार तो जान ला, जस बियाह भा किच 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 शुरू है। तोहार सहुरवा वैसे बाटे, जब ये सब ढंगा तोरे निकलत ना, ई बिना हम कचकचाई थे। एक काम करो भौजी, सिम बदल ले, पता लाग ये के के फोन आवत, के के ना। तू बहुत ज्यादा आया ये। काहे मारता है, काहे मारता है उनका? अरे हमार सब चलत है, हम मार बे मौका देख, मार। ना भौजी। मार बे। बतलात है। मार। चलत ना, हमका मारेन सही सही। बतलात हा तो हमका लिया के तब है तोका बेकार लागत। हमार इनका चलत है, मार बे देख, भाई देखा, मैं मार। हाँ, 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 भाई। बड़े भाई की इज्जत करता है, इसे का होते, वो महाराज हमारा सब चलत है इसे नहीं। हाँ, बड़े भाई की इज्जत करता है, तू अन्ना सही मारत रहा। दवाई लेके आ, दवाई। बतला लो नहीं, सही हो जाबे अबहीं। दवाई ले आवा, खांसी के सिरप। जा पी ला, कुछ ना लेके आउब तोका। या जा पैसा ले आवा यार, आज पिए कहती हैं यार। हम कहाँ से पैसा लेई बताओ तो? जा लावा यार, पिए जाए। हम ना जाब। तू जौन यार का होती झगड़ा लगावा था दोस्त इधर उधर ने, कंचित तोहरे दू जने की जिंदगी में क्यों पड़ी है ना, जान लगावा था तू तो मेहररुआ से हाथ धोई लेबे भाई से। तू ना हाथ धोई लेबे मेहरारू से। बताओ तो, फिर एक आध नंबर हमको दिवाओ ना, बतला रहा था अकेला अकेल। अरे तो यार ऑनलाइन अपन करते ना का हुआ, अब मेहनत हम करी, ओकरे बाद मजा तू ले फल। हाँ, कैसे मैं कुदार फरुआ चलावत है ना। ऐसी ना है मतलब है, 12-12 बजे जागी थे तो भैया मेहनत करी तो चैट करी तो कतो जाएगा उठे काठी उखाड़ी उखड़त हम आए। और तोरे बस खाइयो ना है ना फिर। भाई जना दे दे भाई, काला सही हो जाए बे। चल नहीं के।